ससुरे का जानी कहाँ चले जात। एक ठे हमार बुढ़ौना बपवा है, भैया का ये काम काम में जात है, जाए, जाए, सब। हमार गोड़ कसे पिरात है, चिल्लात है, केउ हमार सुने वाला नहीं ना। ए बुढ़ऊ, बप्पा। का हो रे? अरे, हियाँ आओ जल्दी से। अरे का भाई, तू तो शांति से सोवे नहीं के देत रे हमरा के। अरे, हमको मत ठीक है, कहाँ रखे हो? अरे, आवत ही रे, चिल्लाओ मत। अरे, हम बिटिया ही तो कहाँ, बिटिया का ध्यान न दिया। अरे, का हो गइल रे तोहरा के? अरे, 4 दिन से हमारा गोड़ इतना फाट गया है, तो पिरात है हियाँ। अरे, हमको चलो डॉक्टर के यहाँ लेके। अरे, तू हेने रहो, हम डॉक्टर के बोला के लेके आवत हई। नहीं, हमको नहीं गिराए का। अरे, तोर गोड़ पिरात बा तो हुआँ तक कैसे चलबे? चलो, धीरे धीरे। चलो। लेके चला। ठीक है, चल हमरे संगे, तोहरा के हम देखा के आवत हनी कौनो डॉक्टर वैद्य के। आज 4 दिन से हम पड़ी हैं, तो क्यों देखा हो नहीं ना? अरे चल रे तू, तभी तो तोहरा के डॉक्टर के देखाई कि ऐसे भी देखा दे यो। चलो। अरे तेरे का हम सहारा दिए पप्पा। ए, हम बुढ़ापा आदमी के डंडा लागेला रे, तोहरा के कौन जरूरत पड़ गइल हो डंडा के? ओ, कितना दूरी है? अरे, अबे मजे के दूर हो। अरे, अरे। ए अप्पा, ए अप्पा। हाँ। गोड़ बहुत तेज पिरात है हमार। अरे, एक काम करा हो तो, एजा बैठ जा, हम डॉक्टर के लेके आवत होई हो। ठीक है, ये बैठे रहे हम। हाँ। ये दिया। अरे, बड़ा पिरात है रे। हाँ। अब डॉक्टर के लेके आवत होई। हाँ, पप्पा, ठीक है, जा। लेके आओ। वो दिया। का है बच्ची? ये है दादा तो। अरे मनई यही। अच्छा। तोहार आवाज सुना है तो आइत ही। अरे हमार बप्पा साथे आए रहा है डॉक्टर बुलावे। हाँ। कुछ पिरात है का? अरे गोड़वा में बहुत पीरा होत है हमरे। हाँ? हाँ। डॉक्टर के गए बुलावे? हाँ, बुलावे। हम तोहार पीरा दूर कर दी। हाँ, वो कह दिया, बहुत दिन से परेशानी है हम। कहाँ पिरात है? यही? अरे, हाँ, ये। ये। हाँ। ये नहीं पिरात है। हाँ। और ऊपर पिरात है। ये। अरे, ये नहीं। हाँ। ये गाँठी लगे पिरात है। ये पिरात। हाँ, ये पिरात है। और ऊपर तनी। अरे, ये नहीं चले आवत है तू। हाँ। तू रह दे, जा, ये सब। अरे, हम ठीक कर दिया। हाँ, पप्पा जी, भाई, बिगड़े भाई, नंगा। का करे बप्पा? अरे, भाई, मारे हमको। अरे, कुछ न कहिए बुढ़ऊ। अरे भैया। हाँ। हियाँ पिरात आला लगा, अबहीं लगवा दी थी डॉक्टर से। अरे, ये नहीं पिरात है हमार। हाँ। अरे बड़ो, ये छेड़े नहीं है, खाना सही करे। अरे गोरी, तू तो अरे कम से कम बुढ़ापी पे अपने लिहाज करा तू। हम बुढ़ान नहीं ना गोरी। अरे गोरी। तू हट जा, तू चले जा यहाँ से, जा। जा, तू हमारा सही हो जाए, जा। अरे हम तुमका सही कह दिया। नहीं, तू से छिनरा से हमसे नहीं सराल कर, जा तू यहाँ। हम छिनरा नहीं ना। कितना बुढ़ाई गया। अबे हम कौनो मेहरारू के मुँह नहीं ना देखा। ठीक है, तो दिखाई क्या होता है मेहरारू के मुँह? अबे हमार शादी नहीं ना भाई। ए, आई के है हो? ए बप्पा, ई हमका परेशान करत है, आई। ए बुढ़ऊ दादा, इनका कहते हम ठीक कराए दी। अरे तू ठीक करा देबा, तू कौनो डॉक्टर हउआ का हो? अरे हम नस बैठाए दी थे। अरे ओकरा पैर में चोट लागल बा हो, नस नइखे चढ़ल बा, समझला कि ना? ए बप्पा, ई बहुत हरामखोर मनइया है। अरे, कहाँ थे? कहाँ पिरात है? ये पिरात है, ये चला आवत है ये जगाड़ा। तोहरा के कुछ समझ में आवेला कि ना हो? ए बुढ़ऊ, अबे हम लौंडा हन, अबे हमार शादी विवाह नहीं ना भा। ए बप्पा। अबे आधी हम जिंदगी तो तोहर निकल गइल बा हो, दाढ़ी मोछा पाक गइले हउए हो। कौनी की निकल गई जिंदगी, तरे की, की ऊपर की? अरे तोहर जिंदगी तोरे गाड़ी की सूटो से हवा बन के निकल गइल बा हो। अरे सट्टो सट्टो बाद में कर ले, हम पिरात आई। चला। अरे हम डॉक्टर के लगे गइल रहली हो, डॉक्टर अभी झड़े गइल बा हो। ए बुढ़ऊ, एके लड़का के न पीर हुआ है। ए, तोहरा के कैसन ले आवेला हो? तनी ठीक से बोला। अरे गोड़वा में पीरा उठल बा हो। कोखा में उठत बा। कोखा में नहीं के हो, गोड़वा में पीरा उठल बा हो। ला हम बनाई दी। तोरा के नस बैठावे आवेला का हो? हाँ। ई बहुत छिनरपन करता है, कहते ने का सही कह दी हम। अरे सुना, हम तब तक डॉक्टर के देख के आवत हनी। तू एकरा के सोही करिहा एइजे, समझ लू हो? हाँ, जा तुम सही कही, जा। हम जात ही हो। जा तुम। गए बुढ़ो। ऐसे करो तो बहुत मस्ती चढ़ी है। हमारे गड़ मस्ती चढ़ी है। हाँ। चला हम तुम बियाह कैली। अच्छा। हाँ। तुम बियाह कैली। हाँ। हमका ना कहूँ। तो यार, खो, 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 ना यार तू। 70 मेहरारू के साथे पे हम बियाह करबै। अच्छा, हमसे बियाह करियो ना। अरे मिल जाता, हमार जिंदगी सुधर जाए। हाँ, चलिए, चलो। चला। हाँ, चला। चला। हाँ, जगह तो को बताई, चला। ए, गाड़ी न दियो। चला। हमार जो थामा तो हमका तो ले चला वहाँ पे, तो चल बे। चला। मस्त गाड़ी है ना? हाँ। हैं? हाँ। चला। चला। चला तो। चला तो। हाँ। ये मारो ना। हाँ। वो तो हम तो कोनो ऐसी वैसी समझे थे का तो? नहीं। हैं? परत बच्ची यहाँ। अच्छा, चला। चला। आ रे। जवानी बहुत आ रे, आ रे, आ रे। अरे दैया रे, अरे दैया रे, खपट जाई। आ रे, अरे दैया रे। आई रे दैया, मारी समाज पिटिया काट दाई। ऐसी मेहरारू बजिंद कहाँ मिले? बजिंद मेहरारू मिल गई। आहा, अरे राम रे। आय रे दाई के हुमक दी बटुर गई लाला का पिलाई। का हो डॉक्टर भैया? तोहरा के हम भेजले रहली हन नस बैठावे खातिर, अरे। तोहरा नस उखड़ गइल का हो? अरे तोहार बिटिया मारिस हमार कोखा तीन बल जैसे परुवठा हमका लगाए। हमरा के मालूम रहे लागी तू कुछ ना कर पइबा हो। यही खातिर हम चल गइल रहली हन। यही से कहत है, यो करे चक्कर में दोबारा मत पड़ी। अरे राम रे। समझ लग ना हो। रोई की गाड़ी हटवाई। ऐसा कर, कौनो डॉक्टर के पास जा, मट्टी मरहम करवा ला, ना तो कट जाई, पाका हो जाई, हो चुके रहे। हम हो जाता है। अरे, ऐसी जबरदस्त तोहार बिटिया है। ओहो, पूरी ना ठर बनासिया है। एके मन के भतार कहाँ पउबा बुढ़ऊ? अरे कचड्डाई। पापा। हाँ। अरे भैया, एक तू मेहरारू आई है। हाँ। मार हमका गिरा के मार कचड्डाई। अरे, उसे कही रही गंधैलपन छोड़ दिया, उन सबके मेहरारू करता। नहीं तो कोनो गिरा गिरा इतना कचरे ना। अरे, जैसे परुवठा दुनय के चौपट दे दीस। अरे दैया रे, करेजा मारिस बटुर गाम का बच्ची तोहार जौन है। लाओ मला हम पट्टी करा दी। ओए के हुक जाना गई रही। हम कहा उल्टा कहा मनई पैदा करा। करी अब। तो हम जाए, अरे राम। साहूकार है तो। अरे दैया। तू जा भोगा जाई, हम जाई तो।